का रे चटकिलिया, ये तनी जौन होइगा, अभी चाय वाय नहीं बनी? कै बजत बा? कै बजत बा? हम तो अबे के सोए के उठ के आवती है। कै बजत बा टकलू क पापा? हे भगवान, जब तेरे मेहरारू का छई करें। बतावा भैया, 10 बजत बा, और यहाँ अबही के सोए के उठतिया हैं। देखत हा भैया तोहरे सब। तो का करी यही ठंडिया में? 4 बजे उठ के चली घूमी? अरे के कहत बाई घूमे का, और 4 बजे उठे के नाहीं कहत हई हम, लेकिन 10 बजे ना उठा कि 10 बजे उठा। जा देखा चाहवा बनी हो तो लेके आवा। कब से चाय का अगोरत हई, 10 बज गया भाई, हमें चाय नाहीं मिली। जरा देखा तो चाय वाय बनी बा कि नाहीं बनी बा, आज तो उतरे हैं सब। अच्छा, यहाँ बनी तो बाय, हमरी जान दखिनही बनाए तो बाटे चाय का चालू। तुहे नाहीं मिला बही, तू नाहीं पाया। अबही हम हुआँ सोए के उठ के आवत ही, तो देखेन दलनिया में झिनकुआ बैठ के तो खात रहा है कचालू बढ़िया गरम गरम। अब चाय तुहे नाहीं मिला बही। कुछ नाहीं मिला, कब से यहीं बैठा तो हई, और तू सोवत यहाँ हुआ। दौड़ा लेके आवा कुछ, हमरे पेट में चूहा कूदत बा एकदम भूख के मारा। बम्बई में रहे तो चाय नाश्ता हमारे इतनी जून ले हो जात रहा है 8 बजे ले। अब बताओ भैया, 10 बज गया, अभी हमें न चाय मिला न पानी। जाई देखी दखिनही काव करती बाटे। बतावा, इतनी जून होइगा, अबे चाय नाश्ता ना दीन हमरे टकलुआ के पापा का। अपने झिनकुआ के दे हैं, खात बा बैठ के एक थरिया लेके वहीं कचालू। अच्छा ठीक बा, चहिया वहिया लेके आओ तो, चले जाई हम दू ठी सिगरेट ले आई तो। सिगरेट और खत्म होइगा बा सार, काहे हियाँ मिले वही कंपनी का कि नाहीं? हे लखा चटकीला जिज्जी, काव कहत रहू तू, आ? काव कहत रहू बही के? कब दखिनहा, कब? कब हम काव कहत रहे ना, तू का काव कहत रहे हम? काहे गुस्सानी है? हे लखा चटकीला जिज्जी, हमरे ज्यादा मक्खन न लगावा, जानियो कि नाहीं? मुँहे पे बहुत बढ़िया बतियात हियो। दखिनहा बहिनी, दखिनहा बहिनी करत हियो। अब पीठ पीछे बुराई करत हियो, हैं? जा दखिनहा, आखिर कवन अत्याचार कइ दिहे हम तोहरे साथे? रमा का मरजी, कवन बुराई कइ दिहे हम तहार पीठ पीछे? आखिर गलती हमार कवन बाटे? काव किहे हम दखिनहा, जवन तू हमरे ऊपर मारी आग बबूला भया हा, मारी गुस्सा से एकदम लाल भया हा। आखिर बतउबू हम कवन अनर्थ कइ दिहे तोहरे साथे? कवन अत्याचार कइ दिहे? हे लखा चटकीला जिज्जी, हमरे लगे ई देश के कव्वाली न गावा, एका जानियो कि नाहीं? हम हियाँ तोसे मसला सुने नाहीं आए है, जवन हमें मसला सुनावत यहाँ। जा दखिनही, दखिनही, हमें जान पगलाए के बे आज सुबह ही, सुबह ही। का बा दखिनही, का बा? बताओ, अब का बा? मेन मुद्दा का बा? टॉपिक का बा? जवन तो एकदम मारी गुस्सानी है आज, सुबह ही, सुबह ही। का हुआ बतउबू? हे लखा चटकीला जिज्जी, हमसे बच के जाए ना पउबू, एका जानी कि नाहीं? तोहरे ऐसा मनई के बहुत नीक के जानी थी, जौन दुई मेर के बकतही करा थी। ए भगवान, आखिर दखिनही ते काव कहे चाहत है, हैं? बतौती काहे ना सोझे सोझ? किस दुई मेर के बकतही, हैं? किस दुई मेर के बकतही? बतउबू कुछ? हे लखा चटकीला जिज्जी, का तू जानती है कि हम सुने ना है जौन जौन तू हमरे बेटउआ कही हो? हम सब सुनत रहे हो, सुनत रहे हो हम सब। यही टटिया के पीछे खड़ी होई के हम कब्भे से सुनत ही कुल बकतही, जवन जवन होती बा हमरे और हमरे बेटवा के बारे में। आ कौने आँखी देखी हो तू, हैं? कौने आँखी देखी हो कि हमरे झिनकुआ एक थरिया कचालू खात बा? कौने आँखी देखी हो बतावा? अरे नाही दखिनहा, हम तो बस वैसे कहत रहे हैं। कैसे वैसे कहत रही हो चटकीला जिज्जी? कैसे वैसे कहत रही हो? काहे तू कही हो? काहे कही हो तू बतावा? हम अपने बेटवा का कटोरम, छोट भरे कटोरी बाय, कटोरा न हुए, कटोरी हुए, कटोरी। और वही में कटोरी कचालू देहे है, और उहे बैठ के हमार बेटवा कब से खात बा धीरे धीरे। और ये उहे देखि काव लिहिन, यह जान लिया कि इनके एकदम उहे नजर पे चढ़ी बा। कहत यह कि हमार बेटउआ झिनकुआ एक थरिया कचालू लेके बैठ के खात रहा है। बतावा। अरे दखिनहा, तू काहे गुस्सात हा? हम तो बस वैसे कहत रहे हैं, मजाक करत रहे हैं। हाँ, हाँ, मजाक करत रहो, मजाक। यह कौनो मजाक हुआ था? केहू खा पियत निहारब कौनो मजाक हुए? जा भगवान, जा राम, ई कवन अत्याचार हुअत बाय हमरे ऊपर। हम नाई जानते रहन दखिनहा कि इतनी छोट भरी बात के इतना बड़ा बतंगड़ बने। का बताई, का जानी कैसे हमरे मुँह से निकरिन गवा। हम पछतात हई, पछतात हई। कैसे निकल गया मुँह से तोहरे? कैसे निकल गया बतउबू? हे लखा चटकीला जिज्जी, आपन कान खोल के सुन लिया। हमार बेटवा चाहे एक थरिया खाए और चाहे चार थरिया खाए, वैसे तुसे कौनो मतलब बाय नहीं। हम अपने बेटवा के बनाए के खवाई थी तो हमार बेटवा खात है, तोहार बनावा नाई खात है, जानियो कि नाई चटकीला जिज्जी? और आज के बाद हमरे बेटवा का खाए पिए के ताई कुछ कहियो तो फिर जान लिहियो, बात बिगड़िन जाए। हे दखिनहा महारानी, तोहरे गोड़े गिरी, माफ करा हमें, माफ करा, गलती होई गई हमसे। अब ना कहा तोहरे बेटवा का कुछ, बस अब तो खुश हयू? हाँ, हाँ, हमरे बेटवा का ना हमें केहू कुछ कहे अगर खाए पिए के बारे में, तो फिर हमसे बुरा केहू होबो न करे। हाँ, जब रेलम पेल टहल करी थी, तो खाई थी, तो हुआँ फ्री में नाई खाई थी बैठ के, दिन भर टहल करी थी। अच्छा, ई बतावा, अबही चहिया काहे नाई दिहू टकलुआ के पापा का? कब से बैठा है, कहत है कि अबही हमें चहिया वही है नाई मिली। का करी, हमें छुट्टी नाई मिली तो नाई दिहू। चाय पानी बनायो, ओकरे बाद झिनकुआ के तैयार किहो, गवा स्कूल, टिफिन उफिन पैक किहो। अबही रोटी बनावे के बाटे, चली रोटी बनाई तो जाके कहूँ खाना पीने से छुट्टी मिले। अरे तो जैसे झिनकुआ का दिहू कचलुआ चहिया, अब वैसे टकलुआ के पापा के नाई दे पाऊ एक घूंट चहिया, तुहे केतना देर लागत, केतना टाइम लागत, तुहे टाइम नाहीं मिला। आहा, आहा, बड़े आराम से कहती है। अब तू काव करत रही हो चटकीला जिज्जी, तू काव करत रही हो? तू काहे नाहीं दिहू अपने टकलुआ के पापा का लइ जाए के चैहा कचलैया? हैं? तू काहे नाहीं दिहू? तू कहूँ लड़िया पछाड़त रही का? हे दखिनहा, बहुत ज्यादा बोलत हा तू, अब ओवर बोलत हा तू। का ज्यादा बोलत है चटकीला जिज्जी, का हम ज्यादा बोलत है? तू ऐसे बकतइहे करती हा। अब बतावा, हम उठ के माजी बहारी सैंती खाना पीना बनाई, और तू अबही के सोए के उठत यहाँ। का तू ना चाय वाय दिए लायक यहाँ कि चाय वाय दे दी सबका? वही पी लिए अपन गरम गरम। यस नाय हुआ दखिनहा, यस नाय हुआ था कि एक जनी बनावे तो दूसर के जनी आवे परसी परसी दिए। खाना पीना चाय नाश्ता जे बनावत है, उहे परसत है, उहे सबका दियत है, उहे खवावत है, जानू कि नहीं? हाँ, हाँ, कौने किताबी में लिखा बा ई, कौने किताबी में कि जे बनाए रहे उहे परसे? आ देखा, तुहे कौनो अकिल बतावे तो तू ओका मजाक ठेक लिया थी, मजाक। तुहे तो कुछ बतावे लायक नहीं ना कौनो अकिल। हाँ, हाँ, बड़ी बढ़िया अकिल बतावतिया हो चटकीला जिज्जी, बड़ी बढ़िया अकिल बतावतिया। ठीक बा, ठीक बा, हमें कौनो दिक्कत ही नहीं ना। आज के बाद से खाना तू बनायू, दखिनहा ना बनइहैं। खाना तू बनायू और तू ही सबका परसी परसी दिहियो। अब ठीक बा चटकीला जिज्जी, अब भले बाय, अब तो खुश हयू? नहीं, नहीं, हम ना बनाउब खाना वाना, हम ना बनाउब, हम काव करे बनाई खाना, हम? काहे? काहे ना बनाउबू खाना तू? तू मनई ना हुआ का? नहीं, नहीं, हम खाना वाना ना बनाउब। खाना ना बनउबू, तो फिर हमहू ना बनाउब। और खाना अगर बनाउब, तो अपने भर का बनाई लिया बस। और जेका जेका खाए के होए, अपन बनाए बनाए खाए। ई काव कहतिया दखिनहा, ई काव कहतिया? काव कहत ही हम काव? जौन कहत ही हम तौन ठीक कहत ही। कौनो हम नौकरानी ना होई कि हमही रोजे चली माजी सैंती और खवाई सबका बनाए बनाए। अगर एक्के में रहे के होए, तो फिर 15 दिन महीना में तू खाना बनावा और 15 दिन हम बनाउब। 15 दिन बहरे के टहल हम करब और 15 दिन तू करियो। तब तो हम रहब साथे, और नाहीं तो अब हम रहब ना साथे, अब हम जाब अलगाए। ए बस के बात ही नाहीं ना, अब हम बहुत देख लिहन चटकीला जिज्जी, बहुत देख लिहन तहार हम मनमानी। नाहीं कहते कि ला कम से कम सब्जी उब्जी कटाई ली, चार ठी थरिया धरी बाय वका धुआई ली, कौनो काम करती नाहीं तू, एक तिरी नाहीं तू रहती। कुल टहल हम आपन अकेले करी थी दिन भर, यहीं बाझी बाझी मरी थी। और तू बैठे बैठे खाबू, कौनो टहल बूती ना करबू, और हिस्सा बटावे के आधा आधा चाही तुहका, आधा आधा। हे लखा दखिनहा, हमका तो ज्यादा सुनावा ना। का सोचे हा तू हमका? का सोचे हा कि हमरे खाना नाहीं बनावे आवत है? बनाई खाई लियब हम आपन, बनाई खाई लियब। हम तोहरे भरोसा नाहीं है कि दखिनहा रोजे हमें बनाए बनाए देइहैं तो हम खाब। हमरे गुण ढंग बाए, बनाई खाई लियब हम। हम तोहरे साथे रहे कौनो जरूरतो नाहीं ना हमें, हमें कौनो शौकियो नाहीं ना कि हम तोहरे साथे रही। अलगे रहब आपन भले रहबे, कम से कम खुशी मना के रहब तो तहार कौं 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 चार ठी बकतही तो ना सुने के पड़े। हे लखा चटकीला जिज्जी, ज्यादा बोलियो ना, कौं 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 ना करियो। आ जौन मनई का दिन भर टहल करे के पड़े आ ऊपर से चार ठी बातें सुने तो उ कौं कौं ना करे तो और काव करे? बहुत बर्दाश्त कियो हम। जस देवरान है ना, वस देवरान कहूँ दुनिया में हेरे ना पउबू, चाहे टार्च लइके हेरबू, बत्ती लइके, दिया है लइके, लेकिन पउबू ना हमरी कस देवरान कहूँ। हमें कौनो जरूरत ना, ना तोहरे जस देवरान के, जानियो कि ना दखिनहा, देख लिहे तू केतनी नीक है। नीक तो हइये है रे चटकिलिया, तैसे तो नीक हइये है। हे दखिनाही, जबान संभाल के बोल। हाँ जेठान होई हम, तुसे बड़ी है, रे और पे कह के ना बोला, ये का जानियो कि नहीं? नहीं तो ये का झापड़ खींच के मारब ना, घुंघुट्टा तहार बहिरी जाए के पड़े। ए चटकीला जिज्जी, तू हमें एक झापड़ मरबो तो हम तुका दो झापड़ मारब खींच के। तू डार डार रहे हो तो हम पात पात हई, हम तुहसे कमजोर नाय है, जानियो कि नाय? जब तक हम तहार इज्जत जोगावत हई तब तक जोगावत ही हई, और हमसे ज्यादा बर्दाश्त हुआ तो नाय। अगर आपन भलमनसी चाहा तो आपन हिस्सा बखरा लइके दूर होई जा हमरे नजर के सामने से। ए दखिनाही ए, तेरे नजर के सामने हम रहाई नाय चाही थी, बड़ी नीक नाय है तैं। चली तो जाबे करब हम, चली तो जाबे करबे, लेकिन वैसे पहिले जौन बम्बई से लइके आए रहूँ साड़ी हम तुका देहे रहूँ ललकी वाली, करिया ई सैंडल, और जौन क्रीम देहे रहे हैं, दू ठी क्रीम रही ही और दू डिब्बा तेल रहा है, कुल हमार सामान ही लाके वापस करा, कुल हमार सामान लाके दिया। हे लखा चटकीला जिज्जी, हमें तोहरे सामान के और पाउडर के, तेल के, साड़ी और सैंडल के जरूरत नाय ने, जानी कि नाय? बहुत बाई हमरे, बहुत। हमरे झिनकुआ के पापा एक से एक लइके आवत है हमरी तान। और तोहार जौन पदनही पदनही साड़ी बा, वका हम पहिरबो न करब, जानी कि नाय? वका हम लेवइया नाय रहे हैं, लेकिन जब तू इतना प्रेम से दियत रही हो, तो हम कहन ला, ले ली आपन कथरी कोथरी चढ़ाई लिए भाई। अब लेके आवत ही, लेके आवत ही, और लेके जा आपन साड़ी वाड़ी, हमें तोहार साड़ी चाहबो नाय करी, कत्थो लायक नाय ने। थु। ए भैया ए, आज के वीडियो बस यहीं तक। वीडियो अब यहीं पे हुआ थी भाई खत्म। अब वीडियो का जात जात ले आप सब लाइक और शेयर जरूर कर दिया जाया, और साथे साथे दर्शक लोग कमेंटवा भी करत जाया, कमेंटवा में लिख के हमें जरूर बताया जाए कि वीडियो आप सबका कैसा लागत बा। और हाँ दर्शक लोग, अगर आप सब हमरे चैनल पर नया होइहैं, हमरे चैनल का अभी तक सब्सक्राइब ना किए होइहैं, तो फिर हमरे चैनल का जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर लेइहैं और साथे साथे घंटिया भी बजा दे जइहैं, ताकि हमार जैसे नई की वीडियो बने ओकर नोटिफिकेशन तुरंत आप सबके लगे पहुँचे और आप सब ऐसे ही लगातार मस्त मोटका कार्टून कॉमेडी वीडियो देखत रहें और मजा लेत रहें। हाँ, तो फिर दर्शक लोग, अब हमरे दोनों जनी चलत हई, अबही बाकी बाट बखरा करे के बाटे, यही के ताई अब हम आप सबसे लेत हई विदा। अब अगले दिन अगले वीडियो में फिर से मिला जाए, तब तक के लिए आप सबका नमस्कार।